चली आलू ले आई। हे छोटका। हाँ, अम्मा। आई ने, जात ही हम आलू लियावे जानू, और धनिया के पाती कह दे खोट ले, और खूब चुटकारा ही, एकदम चोपकारा ही बनवाई निमोना। और पहले आलू कौर दहू, ओकरे बाद निमोना बनाऊ, ठीक? हाँ, हम जात ही आलू भेजब, जेठऊ तोहार लइके आए। बड़की कह दे, आलू कौरे फटाफट भेजे खेते में, गरमा गरम, खूब तीता ही बनाऊ। ठीक। हाँ, जा। हले ले गऊ माता, खाइ ल हरियर। जेतना हरियर खाबू ना, उतने हरियरे दूध देबू, बल्टी भर देबू। इन्हन बिचन दूध ना बहुत कम कहे जात हउ, का जनी काहे। ए, अम्मा कहिन ना, चला कचालू बनाई दे, खूब चुट पारे। चला छोटका, कौनो बात ना, परेशान जिन हो। परेशान जिन होवा, हम तो पीसी से मसाला चुटकारे खात हन, शरीर नाहीं देखत हन, मोटान जात हन। अरे चुप रहा, तोहार सास हईन, ऐसे ना कहे चाहे, छोट अहू जितने उतने खोट अहू तू, इतना ना बोला करा, समझू? आज तक देखो तुम कभू बोली थी? अरे अब न मन करे चुटकार खाए के, तब मर जही, तब चुटकार खाए के मन करे, तित्थी थोड़े न लग जही। चला घरे। अरे राम हो, ए पतोहिया आओ। हाँ, अम्मा। ले आलू दे, इतना ला आलू लेके आई है जाने, जो कुल कौरी न्याव बढ़िया से और नगद के धोए, एक दाईं छोल लिहू तब धोई दुहू, एकरे बाद फिन धोऊ चीरे के बाद ना। और हरियर हरियर या खूब धनिया ले आई है, एकदम चुटकारा ही बनाऊ। काय अम्मा, आइउ का? अरे हाँ, कहत है ना, इतने छोटकी न ध्यान दे पाए, ई अच्छे से पहले एक आध दिन छोल लूहू, तो धोई लूहू, ठीक? हे ओकरे अम्मा, हाँ? आलू यह दाईं बड़ी बड़ी पड़ी बा ना? हाँ, यह दाईं कुल मालिक के दया से अच्छा ही भवा बा। वही चीज ना, अगले बार तो इतना आलू 2 बीघा लगा रहे, कुछ पैदा रही ना बा। अरे तोहरे सभे के न्याय अगर लक्ष्मी रही हमरे घरे में दूठी, तो कुल अच्छा ही होए। एक चीज मानब, का? तोहऊ मन बुक न्याय, जब से एकर शुभ कदम पड़ा बा हमरे घरे में, कुल बढ़िया बढ़िया होता। हाँ, उ बात तो सही। देख, हमरे छोटके बेटवो के नौकरी लग गए। तब का? इतना दिन से बेचारा करत रहा, निकलते ही नाहीं रही ओकर नौकरी। अम्मा, तीत ज्यादा बनाउब चले ना? बनाई देहू, ज्यादा नाहीं, जान दू तोरे बुढ़ऊ बवासीर बा। हाँ, ई बात अम्मा, तो सही। चुटकार सही रहे ना? हाँ, चुटकार बनाऊ नगदई एकदम ना। हे, ती एक चीज रट ले बार, चुटकार, चुटकार, चुटकार है खाली। जाए दे, जानत है, वो लड़के ये है। हाँ, और कहा थे संझा खाना का बने, हम सब इंतजाम कई ले। जवन तोहार सब एक मन करे तवन। आज का खाबू तू? हम सोचे थे निमोना बनावे के। और तोहार का मन बा? आलू पराठा और चटनी। अच्छा, दुनो बनैने आवत जा मिलजुल के ना। हाँ, ठीक है। ए बिटिया, पसंद आए बनावे। जब आलू के पराठा ही बनौबू ना, हाँ। छिम्मियो डाल दू, लइया हम छोल देई। ठीक है, मटर लिया होता। हाँ, जा, जा। ठीक है। कई ले जा। तोहरी सभी की नैया पतोह पाई के ना एकदम तर गई है। माने के परे दुनो जनी मिल जुला के एकदम काम कई लेत हू, ना हमरे घरे कभो झगड़ा होय, ना महाभारत। और सबे माई दिन और रात महाभारत फाने रहतिन, तक दिन वही बाजत है। हमार दुई दुई पतोह हैं, दुनो नगद हईन। एक बात बा, दहेज हमें 1 रुपया नाई ले हई, लेकिन भगवान हमें पतोह बहुत नगद दे देहन। यही बिना त हम दहेजवई नाई ले। लियाव बिटिया, लइयावा छोल देई। हाँ दीदी, ला देत ही, बात कही। अरे नामई लेत रहे तब से फोन आइ गे का? हाँ, सुमन दीदी के फोन। हेलो, हाँ खुश रह बिटिया। और इहू कुल ठीके बा। हाँ कुल भले हैं दुनौ जनी। लइ आवा। हाँ, अरे तोहे का लागत, हम कौनो कमी रखब पतोहुन में? आई जौने सोनरा खिया गई रहू तू उथवा ले मंगलसूतवा, ओकर नंबर भेज दे तू न बिटिया, अपने पतोहियन के कख बनवाई देती मंगलसूत्र। दुनो मिली छूछ रहतिन त निक नाई लागत। अब एक जनी के बनवाए रहे, लेकिन अब जैसे पुरान होइ गए सेम डिजाइन, अब नया कौनो बनवाई देई। नाही, हे बिटिया, अच्छा, एक बात तू सुना, तोहई हम बियह दे हई, अगर तोहार सास प्रताड़ना तोहरे ऊपर करे तब, त हमें नीक लागे? नाही, हम कहाँ कपारे चढ़ाए है पतोहुन के? अगर हम आज पतोहुन के बिटिया समझब ना, त काल नऊ सबे हमें माई समझिहीं। अब तोहइन अपने घरे कितनी खुश हऊ, ई कुल इही के परिणाम है। जब हम अपने घरे पतोहुन के खुश रखब, त हमरउ बिटिया दूसरे घरे खुश रहे। कहाँ बाइन समधी? चला जाए दे बाइन न भले। चला दमादो ख्याल रखा करू बिटिया, कई धई लेवा करू। हाँ, ई नाक पटियती वाला काम नाई। ठीक बा, करे धरे रहबू, का छोट थोड़ो हो जाबू। केहे देहे और जांगर होत है। चला ठीक बा, खुश रह, खुश रह। हाँ, नंबरवा भेज दूहू। ठीक बा। का अब अम्मा का कहत हियाँ दीदी? कुछ नाई, कहिन है जौनपुर में विश्वनाथ प्रसाद छंगन लाल सेठ खियाँ से जा लइ ला, उन्हीं खियाँ से लेत जाइत है। जौन आनंद सेठ जी ओनर हैं, उहीं ओलनगंज में बा दुकनिया, फल वाली गलिया के लगा। अच्छा। त कहिन है ना कि उहीं से जा लइ ला, बढ़िया बढ़िया सोना मिलत है, HUID OID कुल रहे। तोहरे संगे स्कैमो न होए कि हाँ गलत दइ देहन। तो वहीं से दुनो जनी के ले चलब, उहीं से मंगलसूत्र बनवाउब ना, और अच्छा अरे खासा। नाही अम्मा, का जरूरत है? अबे त बाटे मंगलसूत्र, कौन जरूरत इतना खर्चा करे के? काहे? बियाह परत या लगन आवत आटे, बनवाए न देबे, जाबू नैहरे, भाइन के बियाह रहे, ऐसे सब देखे, हम नाई चाहित हमार पतोह ऐसे देखाए। अरे चला छोड़ा, सबके एक एक सास यहाँ जो ना पतोह बरे कुछ ना करती, तू इतना कह दू बहुत बा। नाही, कह देथू का? जना कतौ से कह देत है, ये तोहरे सबे के आदमी कमात हन, जवन तोहरे सबे के भाग से आए बा, तोहरे सबे के मिले। अउ गहना खरीदब, ओकरे संगे लहंगा फ्री पाई जाबे, जाऊ अपने भौजाई के दे देहू गिफ्ट में। बतावे ला देखा मम्मी केतना सोचत ही ना, हमरे सबके बारे में सोचबे करती ना, नैहरो तक सोची ना आवत ही। तब का, देहे लेहे से बिटिया कम नाई होता। भाग भाग से इतनी अच्छी सास मिलत ही ना, ऐसे भगवान करे हर जन्म में सास मिले। तो हाँ बिट्टी, ऐसे करे चाहत हो ना? हाँ, कैले। ए देखू छोटका बहुत तेज ही है कि। हाँ, उ अलुआ धरे हो? हाँ, धरे, उबलता। तो जा छोल ले जा ना। हाँ, जाते हैं। हाँ, ठीक। छोल ला। देखा, दुई पतोहू हैं, कौनो चीज कहै के नाई परत, दुनो मिली, एक जने कहे, एक ही अपने आपा ही उठी गई। ऐसे अगर पतोहू रहै, तो जिंदगी तो ऐसे ही संवरी जाए। लेकिन सासउ क हर जगह गलती रहत है। सासइ अगर पतोहू क डाहे रही, डाहे रही, त पतोहू बेचारी का करे? अगर बिटिया समझब हम, अब हमइन है अपने दुनो पतोहुन के कौनो कमी नाई रखित, कौनो चीज में, न ओढ़ना, न दसौना, न कपड़ा लत्ता, जवन मन तवन पहिने। हाँ, उनकर इहे देखी सूट पहिन ले पतोह तो झगड़ा करे लगिहीं। सूटे में त और तोपान रहत, साड़ी में त कतौ इहे पेट देखाए, कतौ इहे देखाए। सूटे में और तोपान रहत है, त कवन दिक्कत बा? ले जो बिटिया छोले है, जना मूड़ पिराए लाग हमार। चलत हई थोड़ा आराम करब। हे अम्मा। हाँ। आज की अउतू तोर मूड़ तेल लगाई दे, धई दे। सही में तू सबे न पतोहू देवी हऊ देवी। अबई सोचतई रहे कि मूड़ पिरात, तहाँ तू सब तेल लइके दौड़ी आवत हू। कौनो चीज कहै के नाय परतई। जाए दबई, इतना काम करू, थक गई होबू। नाही अम्मा, सास के सेवा करे में कौन थकाई भला लागत? पागल भई हऊ का? सास ससुर के सेवा से तो हमार लोग की जिंदगी चलता। इतना जिन सेवा करा कि अम्मा बेचारा पचक ही जाए। नाही अम्मा, पचकबू ना भाई, और टंठ होई जाबू, समझू? लेकिन बिटिया, एक चीज तोहे कही, तोहे सबक सिखावे के नाय परत। ऐसे ही हमार ननद आई रहीन, त ओ आइन, कहा, "तोहार पतोहुन बड़ी नगद हईन, दिनौ रात मीजत दबावत, तू सबे नाश्ता पानी एकदम रेले रहू, बड़ा नगद लाग।" ए अम्मा, उन्हन बीचन हमरे बहुत नजरौ लाग रही, जान तू काहे? काहे कि सब मार कहत रहीन, पतोहियन फरहर यहाँ, तेज यहाँ। त तोहे कही था ना कि इतना जिन उड़ा करा, फर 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 तू काम करत हू, एक जने चाय बनाबू, एक जने नाश्ता बनाबू, करिए चाय बिना, एक त जानत हू जीजे हमार बिना चीनी वाला पियत हन, उनकरे शुगर धरे बा। अब बड़की शहर वाली बुआ जोन ना बाटिन, जोन कहा तू मछली शहर में डेंजर हइन थोड़ा, लेकिन कहा तू तोहे बिना जंतर बनवाई दी, पहिन ला दुलहिन, हम कही सब नाही पहिन। नाही, जंतर मंतर कुछ नाही। चला तेल दबाई भऊ। हाँ, कहते बरवा बांध दी का कंघी? नाही, अबे बांधे त रहू सबेरवा। आई छोटकी से कह दे, अच्छा जात हऊ, थोड़ा ले जा। दा ले जाता। हाँ, ले जा, जाई देखी ऊपर ये, ऊपर ये जुगाड़। मैं देख ला। जा। चली, मोबाइल ये छुटिए का पतोहिए दई देई। का है? करे तोके कहे रहे जूता हमार धोई देत, काहे कि अबे तक जूता हमार नाई धोए है? कब झुरायत, कब हम जाब पहिन के? उ घाम नाई भरा हन, काल नाही बरे नाही धोए है। काल घाम नाई भरा ता धोए चाहत रहा ना? का भा, का भा, का चिल्लात है पतोहू क हमरे? जूता हमार नाई धोए हन, हमें पहिन जाए बा भाई, कैसे जाई? अरे बेटवा धीरे बोला, घरे में कलेश नाई। चिल्लात है, जूता नाई धोवा बा, उ यही नाते नाई धोएस कि झुराए न, घाम बतास होता। हमार धोवाई झुराई चाहे ना झुराई। धोवाई। तो ठीक बना, ये बात प्यार से बोल, त हम धोई देब ना, उमन चिल्लाए वाली कौन बात बा? धोवे ती काल जात रही, हमहिन हरक देहे, घाम ओम होतई ना, झुरावन करे, एक्कई तोहरे जूता। जंगरा नाई धोई ही क्या? धोवे चाहे होतिन अब तक धोई झुरवाई दे होतिन कौडम से। अच्छा, हमरे पतोहू जांगर नाई बोलबा ढेर। बोलब का हुआ हम? हाँ, मेहरारू होवे त ऐसे कुछ भी ना बोलबा, जा। पतोहू क हमरे इतना बोला जिन करा कुछ भी। बेचारी वैसे खाली नान काम करत करत झुराई जाता। का लखा त जना खाए डोबा। हाँ, नहीं तो। जाए दे, चल तोका बचाई लेही। लेकिन सही मम्मी, घाम कहाँ भरान काल तुहिन दे। अच्छा, इतना बदरी भागा बा, माला धोई दे तू। तो झुराए न का मतलब बाटे? पागल हन ना, समझते ना। ऐसे अच्छा कि कपड़ा ले सुखान मार देत हम। जाए दे, कुल अपने बपवा गहन, एकदम जिद्दी हो नहीं। कहा तही मम्मी, निमोनवा चूरा है खाबू? जाए दे ना खाब, देखत हो वैसे मोटान जात ही। अरे तो का भा मम्मी, मोटान जात हूँ तो मोटाई के मारा खाना छोड़ देबू का, खाना ना खाबू? अच्छा, दुई कवर तब लिया खाई ली। ठीक है, बहरे चल, हम लइके आवत हई। ठीक। ठीक मम्मी। तो ये ना साड़ी देख के खुश हो जाई। हे पतोहिया, आई आवा बिटिया, एक चीज तोहे बिन ले आई है। आवा, आवा। का डेरात हऊ? अम्मा? तोहे बिन एक चीज ले आई है, देख के खुश हो जाबू। काव ले आऊ अम्मा? अरे साड़ी ला, बीछ ला, कवन लेबू? ओहो, मोटका एन्हे बदे साड़ी लिया है, हमें बदे न लिया है, इन्हें हम बताऊ। साड़ी? कहाँ गई छोटकी? आव तहूँ। का जरूरत रही साड़ी के? अबे त नई नई साड़ी रखी बा कुली। बैठ। तहूँ बीछ ले, देख कवन लेत जाबा। जवन लेक होई बीछ लेत जा। हमें त ये करिया ही पसंद बा। हाँ, लइल त गोर है, नीक लागे। तोका बिट्टी पसंद बा? हाँ, ये पसंद बा। ठीक बा ना? ले ले जता। लेकिन मम्मी, का जरूरत रही साड़ी लेके? भाई, एक पेटी साड़ी नई नई रखी बा। अरे, जौनपुर गई रहे त हम कहे यही लागे ले लेई। अच्छा। हाँ, ले ले जा, जा रखत जा। अउ खाना पीना बेटउआ खाएस? हाँ, वो खाना खाएन। वो का जनी काहे आज मार चिल्लात हैं, का जनी का होई गा है उन्हें। अरे आग लागे, चिल्लाए खाना गए देहे निमोना चावल तो कहत हैं, एक पसेरी में नमक चाप देहे हऊ, ई के खाई? उ थोड़ा फिक्का खात है ना, ओका थोड़ा जाए दे, ओकर आदत है भुनभुनाए के, बापे गवा बा उ। इम डाल ला बिटिया। गई रहे, नगद नगद कलेक्शन रहा लिया, गोड़ भीन देई। नाही, गोड़ नाई पिरियाता। थकी नाई हो, उतना दूर गई रही होबू। नाही, अबहीं थकी जाब? तू सब दिन और रात में इज्जत दबावत हऊ, खाना पीना दे हऊ टाइम टाइम से, का करे थकब? अरे छोटकी हो, रख दे। रख दे, दुनो जने नैहरे उहरे जाऊ, आपन पहिनू। हाँ अम्मा, उहे चीज ना। और तोहरे नैहरे बियाह पड़ा, जाऊ रोज एका किसिम के पहिनू, लागे चाहे फलाने के पतोह हऊ। वैसे भी हमरे नैहरे में सब बहुत बखान करथिन, कहथिन जौने घरे गई हऊ ना, जान ला बहुत खुशकिस्मत है तोहार। हम कहती हाँ। त हमहू सब कहत ह, दूठ पतोह पाए हऊ, दिनों रात काम करत हिन, बोलती नाई, न झगड़ा लड़ाई, कुछ नाई। वैसे सही बा ना अम्मा, मिल पट के रहा, चाहे 4 दिन की जिंदगी है, का लेना देना है। हाँ, और का। लेकिन अम्मा, का जनी का आज हमार बहुत पेट पिरात है। पेट पिरात तो? हाँ। हे छोटकी, जो गौखा में दवाई बा, जो लिया दई दे का, साड़ी ले जो। अम्मा। साड़ी ले जो धई दे। का नाही अम्मा? दवाई ना खाब। तोहे सबे काजू बादाम लिया लिया धरे कही खाए जब खाबन करबू। काजू बादाम बात छोड़, लेकिन जान तू मैं दवाई ना ये बात दूसरे के पतोह रहतीन ना, ताला मारे रहतीन बुढ़िया। अरे हमार एक ही बाटिन जो ना है मौसिया सास, ओ ना पतोहू बिना हरा चीज चोराई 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 ताला में रखत हिन, ताकि ओकर पतोहू पावे ना। हाँ, का जनी के था बिन कौने दिन के लिए रखे। हम ती कुल नाई करे जाने, ना हमार बूढ़ा करे रहिन, ना हम करी। अरे तोहरे जैसन सास जे पाई जाए, सब पतोह उतर जइहीं। चला तू बिटिया तब आराम करा, हम आवत है तनी, ठीक? ठीक है अम्मा, जा। आराम कइले। ठीक है, कइले। जा दिए जिन सो, वहाँ केहू आए तोहे तुरंत ही उठे के पड़ जाए। जान तू सबरे उछत रहत है। तू जा घरे में सोवा। ठीक बा। हाँ, आराम कर आराम से। हीटरवा चालू कइले हू? इतना जाड़ा पाला बाटे। ना बा अम्मा। लाइट ना है ने, चला जाए दे। जाओ। ना, ना, आराम कर रस के इतना दूर से आए हूँ। हाँ, और सड़िया अच्छे से धरवाई दीहू। सोचत रहे एक अपने बिटियो बिना ले ली ही लागे सड़िया, लेकिन हम ना ले, हम कहे जाए दोकत हमेशा ही देत रही था। खिचड़ी आवत अब ही लागे खिचड़ी में देबई। लेकिन एक बात बा, हमरे पतोहियन तकलीफ हौ नाय होते कि काहे ओन्हई दे दहू, और सबके पतोह हैं जर जइहीं कि बिटिया कुल उठाए उठाए देत हू। चली, हमरे पतोहिए के तबीयत खराब बा, त माज धोई लेई, छुट्टा मुट्टा त बाटई, आखिर खाइत है त हमहिन सभे। चली, चट्ठ बा धोई लेत ही, का धोई लेब, खियाए थोड़ौ जाबई। छुट्टा मुट्टा चार ठे बा, माज धोई लेई, का जरूरी कुल पतोहिए नहीं करई। ए अम्मा, काहे तू माजत हो? दा हम माज देत है, तू जा आराम करा। अरे नाही बिटिया, तू सबे त उरई, दूठ पतोह हईन, हमें कबहू कुछ, तू सब कुछ करई नाई देतू ना, तबे देखत हम कथरी होत जात ही। अउ ऐसे न करई देबू ना, बतास धइले, ठुंगनौ जाम होइ जाए। एक ठे बर्तन का माजई लागे चली आऊ, जा तू दूसर काम कइल, हम माज लेई। अम्मा, तू रहे त तू हमरे सब के रहे पे काम करबू, जा तू आराम करा, हम माज लेत है। माज ले, अच्छा हम माज लेत है, तै धोवाई ले, चल जो पानी लेके आओ, तै धोवाई ले। नहीं अम्मा, जा हम माज लेब तू। ला तब माज ला, माजा। हम सोचे धोवाइन लेई, जानत हई तू सबे इतनी करतबी हऊ, अउ आज ओकर तबीयत खराब रहा, त हम कहे माज धोए ले, ओका बताए नाई, नहीं बिगड़े लागे कि जाड़ा पाला में तू का करे करे लागू, बताऊ जिन ना। ठीक बा अम्मा। माज ला आराम से। पानी ले आई, दे देई क्या? नहीं अम्मा, हम लई लेब। का छोटका, काहे तू बर्तन माजत यहाँ? अम्मा माजत रहे, हम कह रहे थे हम माज लेत है। काहे अम्मा तू बर्तन माजे लागू के था बिना? अब हम दवाई खाए, हमका आराम भा रहन, हम कहे चली माज ली बर्तन। अरे तबीयत तोहर खराब रहा, आज अम्मा ही माज लेतिन त गल जातिन का हम? तू बस झाड़ू पोछा करू ना, का करे बर्तन माजे लागू, बर्तन हम आवत रहे माजे ना। दीदी, तार पेट पिराता है ना, जा तू आराम कर, हम माज ले। हम आराम कर चुकी, अब रहा दे, हम माज ले। तोहे कहे है ना अमरूद जिन खा, जाड़ा पाला में खांसी आवे लागे, तू सुनतू नाई। कहाँ अमरूद खाए तू अम्मा? पतोहिया ना अमरूदे के इतनी आशिक है, डंडा डंडा दिनौ रात पीटत हू। अगर इतना बड़ा देख लेबू, पीट के निकाल लेबू, लड़के लाग रहे तू। तुहू है हाल आहे। इतना ही खाए के मन होई अमरूद, तो घाम जौनी दिन होए बताऊ, हम बेटवा से 2 किलो मंगाई देब, चाभा खाओ। हे छोटका, अच्छा माजे तू माजे, हम जरा पानी ले आई, जल्दी से धोवाई। नहीं, तोहर पेट पिरा तो सीध धइले, तू जा आराम करा, काम नाहीं करे के तोहई। अरे, इतना बच्चा नान के थोड़ी ना आवे कि नहीं, बीमार हो जा, दे, सीध धइले। हम माज लेब ना। नहीं अम्मा, रहे दे, हम माज लेब। दू दू पतोह के रहते हुए तू बर्तन मजबू, जे देखे का कहे। अच्छा ठीक बिटिया, माज ले ना आराम से, पानी लिया दे। हाँ, लिया हम दे देते ही, जाए दे। नहीं, रहे दा, तू बैठी रह आराम से, घरे जा, हम पानी लियाई देते हैं। ठीक बा, माजा ना, हम जाई देखी गोरू बछरू के। अरे, हम अम्मा कितना गलत समझत रहे, अम्मा इतनी अच्छी है, हमरे बदे साड़ी लियाइन, हम झूठा ही कह दे है। ए पतोहिया, आई आउ बैठ। का है अम्मा? बैठ, बैठ, बैठ। बोला। हेया तोका बिना हार लियाए है। हार? हाँ, ले देख। आई माई रे, इतना सुंदर हार। का जरूरत रही तोहे इतना पैसा खराब करे के? अरे, ई तोहे बिदा लियाए है, बियाहे के तोहार देखा टूट गया रहा ना, तो या पहिने। हे, ई देखा कैसे लागत है? हाँ, निक लागत, पहिने देखा कैसन लागत है। वाह, देखा कितना जमत ना। अच्छा लागत है? हाँ, कस ला। तोहे सबे कहे रहे ना, छोटकी बिना लियाई है, छोटका के दई दे है, ई तोहार है, ले, लेके जा, धई दे। हाँ। अच्छा। लेके जा, अच्छा से रख दा। जाती उन्हें दिखाऊ, कहे देखा मम्मी कितना सुंदर हार बनवाए बाटी हमई बरे। जा पहले रख दे ओका। ठीक बा मम्मी। हाँ, अंदर धई दे आराम से। हे हो। का हो? का तू दिन भर मोबाइलिया में घुसा रहत है, का देखत है? कहाँ घुसी? हाँ, कहाँ घुसी? जैसे मेहरारू किया ओकर कोनो ख्याल ही नाहीं रहत। मेहरारू जब निक के ले आए होतिन तो कवन ख्याल ही करे के हाँ, तू बहुत सुंदर है ना, हीरो आया, पवन सिंह। हम तो हीरो हबे के। हीरो नहीं, खा खा। वैसे एक बात बतावा, हमरे अंदर कुछ नया दिखाता है या तू ही? तोहरे अंदर का नया दिखाता है? ई का ले है? जर बुताई गया। हे ही देखा। ई कहाँ पाए रे? ई? जान गए हम कहाँ पाए होबे। हाँ, गेस करा। वही हमार माई कपारे पे चढ़ाए तो नन के। सही के है, हमार ना सासू मैया हमें बिन बनवाई। कहत है तिजोरी में काली दुई गड्डी मिलते ही ना, 500-500 कहाँ गए, हम पूछबे ना के। अब हाँ रुका, खबर लेइत है ना। एक एक मनसेधू है ना, मेहरारू के चीज कौनो अंदर देख लेथिन नया त एकदम खुश के फूल के गेना हो जातिन। एक ही तू है ना, हमेशा देख के जरत रहा। घरा लुटाई के नया नया चीज देखी। नाहीं सोचता का मेहरारू हमेशा फली फूली रहा, हरी भरी रहा? फली फूली रहा, भैंस भई हो। भैंस भई है। पूछित माई से। जा ऊपर पर तोसे हम ना कही के बेकार रहन, कहीं लाए ना रहन, का करे हम कहीं लागे फालतू, छोड़ा। हे भगवान, लागत है ना, ओ गहन मम्मी से अगर भर देही तो मम्मी के माइंड पलट जाए तो का होए। चली मम्मी के देखी का करती हैं। का रे माई? हाँ। कैसन पतोहियन मुड़े पे चढ़ाई ले है? भाई तोहे तकलीफ, हम जानत रहे तोहे तकलीफ हो जाए। इही बिना पतोहिए से कहत रहे कि बेटवा के जिन देखाऊ। हमहू कबहू देवाए रहू सोने क हार? पतोहुन के हार न देवाई? जब से हमार दुनौ पतोह घरे आई हैं, हमार घर एकदम धने से भर गवा बा। ई नाहीं जानता है। घरे के लक्ष्मी न खुश रही त का मतलब कमाई धमाई के? ई सब पैसा अलमारी में धरे आग लागई। देवाई दे तब सब सोने के जड़वाई दे, ऊपर नीचे आगे तो हम पीछे। तो या जड़वाई दे है, यह ला दे है या। तो इतना ही हम जड़वाई दे, और जड़वाई दे तब, हाँ। ऐसे चौड़ा खमो पहनी। इतना मिर्चुक है एकदम अपने बापे के नहीं, जैसे वो मिर्चुक है। वो मिर्चुक है। गाड़ी घोड़ा लेके कवन जरूरत बा, गाड़ी बिना पैसा धरे रहे, गाड़ी घोड़ा कौने काम आए? गहना गुरिये बा, आज नाहीं त काल बुरे वक्त में काम आए। आज लेते ही, आज 1 लाख दे, तो 1 साल बाद गाड़ी मिले वाली रही। मिले वाली रही। कौनो चीज अपने पतोहुन दे दे, तोहे तकलीफ हो चला, जाए। तब का दिक्कत। दूसर मनसेधू होतन, खुश रहतन, हमरे मेहरारू के बुढ़िया इतना मानत है। कहाँ गई पतोहिए, कहीं बोलावा? कवन मुँहा बाटे दे ले आए, जौन दे दो। अरे तू यहीं बाऊ, अब देखा, यहाँ आवा पतोहू बैठ, देखा, कितना अच्छा लागत गटई में भरा बा, तो देखा। वही देखा और देखावा। काहे मम्मी हमसे इतना जरत रहत हिन? अरे, जैसे लागत हम इनकरे मने ही नाई भाई। अरे पतोहिए का कही, एका त हम पैदा कई के गलती कई दे, इतना ही अपने बापे पे एकदम धोवा धोवा नहीं चला गवा। सही बात है, हर हमेशा जरत रहती ना, कहते चला हमार मेहरारू पहिने ओढ़े ऐसे हमार बुढ़िया कौनो चीज दे दे ना, वो गटई में से निकरवा के तिजोरी में ताला मार दे, इतना मिर्चुक रहे। कहीं केहू देखे त नजर लग जाए, नोच लेही, तोड़ लेही, गटई चीर ले जाही, कबहू हमें पहिने ना आए देहन। हम उतार दे। नाही पहिने रहबू की? तू सबे घरे में रहा, तू कहाँ बहरे निकलत, तू पहिने रहा। हे अम्मा, कहत रहे, आज चली हम, तू और छोटका तीनों जनी ना दर्शन करे आई बनारस। चला। चली? बनारस चला, चाहे चला कुंभ नहाई आई सब जनी। कुंभ ही चला, नहावा जाई। लेकिन उतार देहू, पता लाग मूड़ी बोरा उही में चोई जाए। हाँ अम्मा, तब का? हियाँ से उतार देब ना, हुआँ चला पहिन ओहिन के फोटो वोटो खिंचाए के फिर उतार देब। अच्छा, ई बताओ, छोटकी को पसंद आई ने? हाँ, छोटकी को पसंद आई, तो कब्बे से खुशी है, अपने घरे मार वीडियो कॉल करके दिखावत ही है। हाँ। चला ठीक बा, नैहरे जाऊ, लादे जाऊ। अब बड़की बड़की जवन देवाए है, उहो कुल पहिने जाऊ, जौने लागई, हाँ, एकदम ससुरे में खुश बा हमार बिटिया ना। हे अम्मा, तब जाई सामान वामान पैक कइ लेई। हाँ, ए बेटी, ये बुरा जिन माना, त तोहे जौन सड़िया दे है, उ लेहे जाऊ, अपने मम्मी के दे दू। मम्मी के? हाँ। नाही, मम्मी कहा थी हमका जो ना समधिन के घरे कौनो चीज ना पहिने का है ना, बिटिया के ना पहिना जा। अरे तू बिटिया हऊ तो ओसी क्या? हाँ, लेकिन हमरे एक रिवाज है, बिटिया के कुछ ना पहिनतीन के। हमरे ओर से दे दू, ले लेही, मना ना करी। हाँ। ठीक है। जा, तैयारी कर, जा कुल बैगे में पैक कर ले, चल जाए कुंभ नहाई। साड़ी रखी? दूठ धइ ले। छोटकी कहा रेडी हो, छोटका तैयार होवा तो हूँ। ठीक है मम्मी, हम कपड़ा उपड़ा पैक करी थी ना। कहा एकदम लादि ले गहना गुरिया एकदम। दुनो क दुनो पतोह इतनी नगद पाए है कि का कही, हइसे ही रहे जब पतोह लियाए रहे। अब देखा खटिया में नाई अमाती हम। ई कुल उहे दुनो पतोहिन के कारण भवा बा। चली रची आराम कइ लेई, तू सबे पैकिंग कइ ले हो।